जब बीएसएनएल वाले अइहैं तोरे तेल लगइहैं, "भौजी बीएसएनएल में पोर्ट करा लियो, पोर्ट करा लियो," तब तू करायो, नहीं ना करायो। चलो। जाओ, जाओ, तू कराओ। और भैया, एक बात कही, बुरा ना मानो, जब तू पोर्ट करवा लियो, ये पोर्ट करवा ले, हम पूरी दुनिया पोर्ट करवा ले ना, तो हमका बता, हमहू करवा लेबे। ई मैसेज पे हम ना ध्यान देबे। आज लगवाए देबो का भैया? हाँ भैया, 2 बीघा लाग गबा, 1 बीघा बचा बा, आज वहू लाग जे। नहीं, नहीं, ठीक है, लगवाए दियो, मौसम पाए हो बढ़िया। हाँ, मनई वाला लगवाए हन। अरे, हम कहेन थोड़ा तमाकू खाबे रहन यार, रखे हो तो बनौते हो। अब रखे हैं, लेकिन हाथ भीज बा, बस 5 मिनट रुको, बस आइत है बहरी। अपने लगवाए हो? हाँ, हमार लाग गए भैया, हम तो फुर्सत पाएन। हाँ, तब भाई भैया झाड़ पोंछ के बहरी आन हो। जेकर धान लाग जात है, समझ लो, नरुहे में तेल लगा के टहरत है भैया। और सबसे यही मजा लियत है कि भैया तोहार लाग के, के कै लाग। सही है, सही है। आइत है, आइत है। हाँ, आओ। आओ इधर। बहुत मेहनत कर डालत भा, मानन तू। का कीन जाए भैया, ना करबे त मेहरो खौबे का। पूरा गाँव एक तरफ, वो तोहार मेहनत एक तरफ। छोड़े बैठो। आओ, आओ, आओ। अब आज लाग जाए, फुर्सत पाई भैया। नहीं, ठीक है, जितना जल्दी लगवा दियो भाई। एक बात नहीं सुन्यो? हाँ। अरे, अपने खिया जानो, अयोध्या में राम पथ धंस गा है, बिहार में छह ठोरे पुल गिर गा, हाँ। कहूँ सार एयरपोर्ट गिर गा। ई काव काव होत बा यार, कसके चले ई दुनिया भैया? लागत फिर से पृथ्वी पलट जे का? अरे, पृथ्वी अर्थव्या कुछ न पलटे, ई सब सरकार के नियम आटे। अच्छा। अब जैसे रोजगार कहाँ दिए सरकार? हाँ। अब जैसे राम पथ धंसा, हाँ। दोबारा टेंडर मिले, ठेकेदार का जो है रोजगार मिला, जो नंबर कर्मचारी रहे उनका रोजगार मिला, लेबरन का रोजगार मिला, पुल गिरा, ओमन हजारन वर्कर का फिर से रोजगार मिले, एयरपोर्ट गिरा, ओमन हजारन वर्कर का फिर से रोजगार मिले। आखिर ये सब ना गिरे तो कैसे सबका रोजगार मिले? और सरकार कहबे करत भैया कि 2 करोड़ रोजगार हर साल दे। हाँ, हाँ, यही सब आबे करे भैया, यही टाइम से निकाल के देबे करिहैं। सही है। चुनो भैया, देख के मिलायो थोड़ा। हाँ, हाँ, तमकुइया कतनो अच्छी हुए भैया ना, मुँह लेकिन झकात है। हाँ। हे, मेहररुए संझक शिकायत करत है। तो ई सब मैटर है भैया भारत देश के, तो कैसे काव काम हुए, कुछ समझे में नहीं आवत। रोज सारे का नवा नवा समाचार सुने के मिलत है। अबही आटे धान लागत रहा परसों, मेहररुए हूँ बतलात रही कि ये जौन जियो के मालिक हैं अंबानी। अंबानी। हाँ, अबही पार साल बेटवा के गोद भराई आए, बरछकाई कुछ किहिन है। उन पैसा इनके ज्यादा खर्च होइगा, अब ऐसो बियाह ठाने हैं। ये सरऊ रिचार्ज बढ़ा दिहिन। या संधियर के हैं, हम कह दिया घरे साफ साफ कि जौन है जियो के सगरो सिम बंद कर। यह चाहिए संधियर, हमसे ना देखिए। अरे यार, तू फर्जी में परेशान हो। या कल गएन आपन अपने मेहरारू का ओमन बीएसएनएल में पोर्ट कराए दिहन। अच्छा। ओकर रिचार्ज सस्ता है। हम कहित भाई साहब, सबे पोर्ट कराए दियो ना। अंबानी और जौन मित्तल उत्तल है, एयरटेल उटेल वाले ना, अगर रोड पे नहीं आ जाए, बताओ, भीख मंगिहैं कटोरा लेके ऐसे। घरे घरे जाके बियरन लगाइहैं, तो घरे खर्चा चले। चले, यही सारे ना, पैसा कमी तो है नहीं इनके पास। अब्बा हियाँ सबेरे से लेके संझा तक बेरन कतर के लगावे के पड़े खेते में, पोंगा पोंगा में पानी निहुर के, तो मूड़े के पानी गोड़े ले जाए, तब पता चले इनका सारन का। अरे अब सब बड़मनई हुए भैया, अब का करबो, इनका दर्द नहीं पता है। अरे गरीबों को समझे के चाहिए, वहीं से बटन सारे कंप्यूटर पर पता नहीं का खौर भौर ठीक करो सारे। हाँ, तो सही है भैया। चलो फिर बेरन लगवाओ अपन, और जब पोर्ट करा के होए बतायो, जिन्हें मित्र हमरे करा थे पोर्ट। अच्छा। हाँ, करवा दियो भाई, सस्ते में। नहीं, काल हम दोनों परानी पहुँचब, जानियो, हम तुम्हें बुलाउबे, वैसे फोन करबे। नहीं, ठीक, कौनो समस्या है बताओ मैं। हाँ, चलो हे भैया, हमें लागत है एक पाँटा और बचा बाटे। असल बात मने हुए सुनते नाही ना भाई, पार्ले बिस्कुट 5-5 वाला दे के आयन है, लेकिन इनका जितना हुराई दियो, समोसा आटे, पार्ले आए, टाफी आए, बीड़ी आए, तमाकू आए, सब इनका दियो, फिर भी काम नहीं दिखावा चाहत। और मजूरी 150-200 रुपया। हाँ, तो ये के का गिने हो यार, नहीं क्या हुआ का? हाँ भैया। अरे बहुत नखरई है इन्हें यार, सिंधिन बीड़ी मांगत हिन। हाँ, ई नाटक उनके देवरान जेठान दोनों जनी के बाय। चलो, मजबूरी है, हाँ। करावे के पड़े। चलो फिर हम काल फोन करबे। हाँ, हाँ, चलो। आई था। तनी भेज देत्या कोरियर से डरमीकूल राजा जी। कहाँ गए हो? ला एक लोटा पानी लाओ तो। आइ गयो, कहाँ गए रहो? कहूँ जावा करो तो हमका 400-500 रुपया दे के जावा करो, अच्छा? का भा, का भा, काहे इतना गरमान है? अपना तो निकल लेत हो, घरे हम रही थे, झेले का हमें पड़त है। का भवा, आखिर बतौबू तो? का भा का, नैका काकी के बिटिया आई रही, पैसा मांगे, धाने के लगवाई, मजदूरी। आवे दियो उनका, उनसे साफ साफ कहि दियो कि पैसा ना देबे। मांगे खुद हमसे मांगे, हम गिने रहन कि तू गिने गए रहू? उनका गिने रहन है, वो अपना नहीं आइन, अपने बिटिया के भेज दीन। बटकी भरे के बाटे, लगाए नहीं पैसे, बिरे बिरे लगाए बाटिन। बेहना बकैन मन टीपे ना, हम जौन जौन रहा। तो हम पैसा देबे उनका, हम काट लेबे वही मा से। बीड़ी चाही, तमाकू चाही, पाँच ठोरे पार्ले बिस्कुट खाए रहे उनके बिटिया, तो ओके टेंशन ना लियो। वही तो हमसे मांगे, हरामखोर। अच्छा, एका सब छोड़ो, हियाँ बैठो, बताई एक बात। हम ई कहा ना कि जानो, जियो वाले रिचार्ज बढ़ा दे बाटे। ये हर साल तो रिचार्ज बढ़ावा करत। आपन सिम निकाल के दे दियो हमें और आधार कार्ड दे दियो और जाई हम ओका कराए दियो BSNL, BSNL में ओका हम कराए दी पोर्ट। उमन पोर्ट कराए से पैसा कम लागे। ई सब का है, पोर्ट सोर्ट? पोर्ट करा के मतलब कि जैसे तू जियो से बीएसएनएल में आ जाबू तो हियाँ दुई पैसा तोहार कम लागे। जा लेके आओ। पता नहीं तू काव कहता हो, हमें कुछ समझ में नहीं आवता है। और हम काहे जाबे बीएसएनएल में, हम अपने घरे रहबे। अरे बैल बुद्धि, सिर्फ कंपनी बदल जाए, जियो से बीएसएनएल कंपनी हो जाए बस। बैल बुद्धि हम नहीं, तू हो। वही नंबर हमारे सब जगह लागा है, वही नंबर अम्मा के पास, वही नंबर भौजी के पास, वही नंबर भैया के पास है। हम कैसे बदल दी? ओहो, कैसे तुहे समझाई महारानी, कुछ समझे में नहीं आवत बा। हमरे कहा के मतलब नंबर तोहार वही रहे, जौन भैया के देहे हो, जौन भौजी के देहे हो, जौन अम्मा के देहे हो, ये जतना ये संपर्क में है तोहरे, ये संपर्क में रहिहैं, फोनवा लगइहैं, तोहरे का घंटिया बाजे, सिर्फ कंपनिया बदल जे बस। हाँ, हाँ, हम जानी थे। इतनी बैल बुद्धि नहीं है हम, लेकिन हम ना बदलब। जियो वाले फोन करत हमरे पास, मैडम मैडम करके बात करत हैं, और तोरे गाँव में कोई हमका मैडम कहत है? बात तो सही। हम सही बात करी थे। बैल बुद्धि तू ना है। हमरे पर विश्वास है तुहैं। हम ऐसी मा दियो, हम पोर्ट करा के लेके आई, बस रिचार्ज हमें करे के पड़त। हाँ, कम से कम आज तू ताना तो मारे हो। महीने में एक बार रिचार्ज का कर देत हो, हमरे ऊपर एहसान कर देत हो। अब ये घर वाले कुछ मांग लेना तो लुटाए दे हो सब उनके ऊपर। ना करवाओ रिचार्ज, हम अपने जीजा से कह के करवा लेबे। अब तो हम सिम और ना बदलब। जाओ, कइ लो तू जौन करे का होए। बैल बुद्धि तू नहीं, हम हन। ये अम्मा और भैया के डाटा ट्रांसफर की नाटे जौन तोहार इतना तेज मुँह चलत बा। और सुनील भैया के देखो, रिचार्ज कराए दोनों परानी, सस्ते में काम हो जात, दुई पैसा बचत है। हम कही थे ना भाई, शौकियर बा महारानी, करा लियो, जाई तहना अपन करा सथा, तू करा दी। ना मानबू तू, ना मानबू, हम रुको भैया के बुलाइन ली। कोई केहू बात पर विश्वास ही नहीं है। हाँ, हेलो। अरे हम कहें सुनील भैया घर आओ। आओ, चलाओ, चलाओ, चलाओ हमरे घर आओ, 2 मिनट बस। अरे आओ बस, आओ, आओ। अच्छा, आई सर, आई। कहाँ गयो सुभाष भैया? हमें लगा भौजी आज बनाए हैं का पकौड़ी अकौड़ी, बुलाए लियो यार। चलो कम से कम बुलाए हो तो। आ गयो भैया। आओ, आओ। ए भैया। हाँ? मेहररुआ हमार करवात नहीं ना भैया। हम पचासन दाई काल समझान करवा लियो, करवा लियो, लेकिन करवावत नहीं ना वो। ये मन हम काव करी यार? अब हम जैसे समझा के थक गए, कहा ना तुम्हें समझाओ कि जान तोहार बात समझे में आ जाए, करवा लिए। भाई, अरे से एक दम बुलाओ हमें, बस। अरे तू काव समझाता हो? अरे हम जियो से बीएसएनएल पोर्ट करा कही थे यार। यस बताओ ना यार। हाँ। अरे बतिया भाई नहीं खेतवा में यार। हम दरअसल कुछ दूसरा समझ ले रहे हैं। बुलाओ भौजी का, बुलाओ। हाँ, भौजी, ओ, कहाँ गए हो दुल्हन? ओहो, भैया। बैठो। बैठो, बैठो भौजी, बैठो। बैठ जा, बैठ जा। हम कहे ना कि ये भैया के बुलाए हैं, भैया के दुई बात सुन लियो, ओकरे बाद तोहार डिसीजन माना जी। भैया, बोलो। यही अलग से बोल दो। हाँ, हाँ, हाँ। हम दरअसल यही बात कर रहे हैं ना भौजी, कि इस समय सोशल मीडिया पर मुहिम चल रही है कि बीएसएनएल में हम लोग को जाना है, मतलब, जियो से और एयरटेल से पोर्ट करा के बीएसएनएल में जाना है, कंपनी बदलना है, नंबर वही रहे आपका। और अगर सब ऐसे कह दिस ना भौजी, तो जियो वाले और एयरटेल वाले भीख मंगिहैं, कटोरा लेके रास्ता पाए जइहैं। आ जइहैं। और 10 जने के लगे शेयर करो मैसेज। हम तो शेयर कइ देन बकायदा, या भैया लोग भेजे रहन है। और सबसे बताओ तो घूम घूम के। इन्हें तो हमें मोटिवेट किहिन है भाई। चार पैसा बचे। बचे। हाँ, उन्हों सबके नानी याद आई जे जियो वाले, एयरटेल वाले के। जैसे रिचार्ज हो, दुई पैसा बचे, कहूँ अंते यूज होइ जे। भैया, हम तोहार बात समझेन। हाँ, समझे, समझ गई, बधाई हो भैया। लाओ, सिम दी जाई, बदल के लेके आई। लाओ। लेकिन हम आपन घर छोड़ के दूसरे के घरे काहे जाई? और ये रिचार्ज ना करवाइए तो हम अपने जीजा से करवा लेबे। जीजा, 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 ओका सारे के देखी तो हमार खोपड़ी खराब होइ जात है। इनका रहा दियो भैया, वही सिम चला दियो, नहीं सार रिचार्ज करे के बहाना रोज घरे पहुँचा रहे। और हर महीना एक दांत पक्का है। हाँ, अब तो ठीक है, लेकिन अब उनका समझाओ का हमें समझाए कौन फायदा? हिम्मत नहीं पड़ा उधर। अब तू वही सिम चलाऊं। ठीक है भौजी, जौन इच्छा हुआ वही चलाओ भाई, बताओ, हमारा फर्ज रहा, हम बताए दिया, है कि ना भैया? चलो, वही सिम चलाऊं अब तू, बदलियो ना। जब बीएसएनएल वाले आई हैं, तोरे तेल लगाई हैं, "भौजी बीएसएनएल में पोर्ट करा लियो, पोर्ट करा लियो," तब तू कराई, नहीं ना कर। चलो। जाओ, जाओ, तू कराओ। और भैया, एक बात कही, बुरा ना माने हो, जब तू पोर्ट करवा लियो, ये पोर्ट करवा ले, पूरी दुनिया पोर्ट करवा ले ना, तो हमका बता, हमहू करवा लेबे। ई मैसेज पे हम ना ध्यान देबे। जाओ, कराओ जेका करवावे का होए। देखे हमारे मेहरारू जबान है, हाय हमारे मेहरारू जबान। मजाल है कि मोहल्ला मा जीत के निकल जाए लड़के। देखियो कतनी लड़ाका है। हाँ, हन हम लड़ाका, हन। और हे जकटो, अगर तू सिम पोर्ट करवायो ना, तो हम घर में घुसे ना देबे तू का। घर मा घुसे ना दे, घर मा घुसे ना दे। मैं तू ही सलाह दे रहे हो, घर मा ना घुसे दे, घर मा ना घुसे दे, घर मा। ना घुसे दे घर मा। तू ही सलाह दे रहे हो, सिम पोर्ट करा लियो। यार, कौन गलती रही यार हमार? हमारे घर मा खैयस कराए दियो।